खटोलवा, मतलब कौने खटोला पाए रही? कौन खटोला होत है? कैसे, हमका ना पता रहा, हमका से बताऊ, हम सब खटोला ना जानते ही नहीं। अरे एक ठे छोट के खटोला रहा है। तो दुइ जने, एक जने हरिया पकड़ ले, एक जने वो हरिया पकड़ ले, तो पर्दा लागत रहा। पर्दा? हाँ। तो मान लो पहले मेहरारू जब आवत रही नहीं, तो रास्ता बिरास्ता चोरी हुई जात रही दुल्हन? नहीं तो, ई तो ना आवे। रास्ता उस्ता में पियास लाग, मान लो पियास। अरे चुप मारा, तो किहानी बतावत है। नहीं, बतिया सही, जैसे जंगल में उतार देत रहे तो हो जात रही। तब हो जात रही, तब के जमाना में। नहीं, तो जैसे मान लो पेशाब उसाब लाग मेहरारू, तब का करे? अरे तो 80 कोस से ये जो उनके पेशाब उसाब लागे तो जा करे, चाहे हेरा जाए, चाहे जौन हो जाए। नाच भई रही तोरे भी है? हाँ? नाच भई रही? नहीं तो, तब माइन पूजा जात रहा रे भैया। बारात ना आवत रहे। तो माइन पूजा जात रहा? हाँ, पपुजी होत रहे। तो कोनो अपने समय में अपने नेतन से मिली है, कोनो नेता से, बड़े नेता से मिली है कोनो? हम तो अबे ना मिली। देखे ना है, राजीव गांधी के देखे है? अबे कब मिलाना है? हाँ, हाँ। कबो ना देखो? अबे तो ना गए, जाइत है, लेकिन मिलान तो ना है ना भाई। अरे राजीव गांधी, सोनिया गांधी के नाम सुने हैं, इंदिरा गांधी के? हाँ। इनका सब देखे रहू? हाँ। आए वोट मांगे आवत नहीं, सबका जानित है। हाँ। और का जाबे हम हुआँ? दिल्ली गऊ कबो? हाँ। दिल्ली देखे हैं? दिल्ली देखे ही। कैसे बा दिल्ली? चिड़ियाघर देखे ही। काव काव देखू चिड़ियाघर? अब जो ना है, अब का तू वही पूछा पुरानी बात, अब ढेर के बकवावा ना जाते बरसीन का। ये किहानी पूछा था, बतावत तो ही, ये सब देखे। समय लेकिन बहुत बदल गया। समय बदल गया। अच्छा, समय सही बदलता है कि खराब बदलता है? अब चाहे सही हो, चाहे खराब हो, खेत चरी में उठता, चाहे खराब हो, चाहे जौन हो, का करे? पहले के मनई इतना जियत है, जो पुरान मनई पहले, अब इतना रोग बिरोग हो गया है। रोगवा अपने बनावा, तब अपने बने रोगवा। हाँ। हाँ। अब तो पुराने मनई काहे रोग ना होत? कहाँ हमरे सबके कौन रोग भा है? अब काहे ना होत? काहे के होए? चना, बर्रा, मटर खाई जात रहे, महुआ खाई जात रहन, गजरी के दुपहरिया हो, महुआ के दुपहरिया होत रहन, लावा के दुपहरिया होत रहन। अब वो है? अब तो दे दिया तो गटैया हमार छोल दे। ए, और दुआ ए, आया। चमरवा न ले मजूरी कहाँ? हाँ। हाँ, अब क्या कुर खेलबै? हमका जाओ दिया। हाँ। जाओ पाँच ना तो कर, हंसते ये बने। ओकर खाट छे ना, और दुआ अब आजकल के लहरिया के ना ले। आ तू कुर्सी बैठा के ये बकतही के, हम निचुए ठीक रहे। खुद का हमारे मारा गलत ही है। अब जा मशीन बजे। अरे और का हो देखा। चलो ठीक है, फिर तो बढ़िया है। हाँ? सही चलता है फिर जुग जमाना। अब इनका सब सुना दिया, जितना कहे होंगे, उनका सब सुना दिया इनका। जुग जमाना सब सही चलता है। हाँ? जुग जमाना सही हो गया है अब। अब सही नहीं है भैया, अपने राज में का करे। पिज्जा खाए है कबहूँ? आय? पिज्जा खाई? कौन पिज्जा? बर्गर खाऊ? बर्गर? चाउमीन जाना तू? हाँ। खाए है? खाई तो ना है, लेकिन हमरे आवत तो लड़के तो खाता है। तू काहे ना खाती? हम ना खाई तो नहीं खाई, समोसा नहीं खाई तो नहीं खाई। अबे काऊ काऊ खाती? अबे हमें दाल रोटी सब मिल जाई, ये खाई, साग सब्जी दाल भात ये खाई। हाँ। यही मारा तू जो ना है फिट है। हाँ। आ जौन मेहररुए मेलवे जात ही, जिलेबी ले लेइहैं, खइहैं, चाट खाए जइहैं, तो घूंघट खोल खोल चाटे खात रह जइहैं। अच्छा। आ चाउमीन ले लिया, जैसे ऊ वैसे लटकी रहे तो ऐसे करिहैं। हाँ, सही बात है। गलत आ कि सही है? सही है। गंगा उंगा नहाए कई बार गए हैं? हम तो कईयो बार। पैदल? पैदरो गए दो तीन बार। पैदल ही ऐसे? हाँ, हमारे अच्छा, कई रोज पहुँचत रहो कि? आज जाए, सवेरे से निसरें और अरे, हमरे मिलन का काका रहा, हमार बूढ़ा रहा, हम सबे रही। त 10 बजे हुआँ गंगा घाटे पहुँच जाई। हाँ, अधियारे टिकान बोले, बनवा खा, मांजा धोवा, तब गंगा के घाटे पहुँच जाई। फिर वहाँ सबेरे निकल ली। हाँ, तो अब बताओ तो एक 10 बजे। रास्ता बिरस्ता कतौ सोता तो रहू? और सोता, बनवा खा। हाँ। और फिर उठ जा। फिर चला, 10 बजे पहुँच जा गंगा जी के घाटे। तब दादी के जमाना रहा ना। अच्छा, पहले गौनई उनई गावत सब जाए? हाँ। कौनो गौनई गावा? हाँ, अबे गौनई गवावत हम जात ही अब।